ये मम्मी, हमार मैम कहे रही स्कूल के कि जे कोचिंग पढ़ाई, वह मैडम का नाम पूछ के आयो। अलिया तो बताई दिहो अपने मैडम थे, ती दे तोतिन पलावत बा तेतल नाव है मुतुला। मुतुला? नाई रे बहिनी, मुटुरा, मुटुरा। अलिया थथी, तू हमार नौवा लई लिहू। अरे सखी, भुलाई गन, बिटियावा पूछे लागी हो, देखो। अच्छा, सुआरी, सुआरी। बेलतम। अब जाब मम्मी ना स्कूले में, तब मैडम जी अगर पूछिहैं कि तोहरे कोचिंग पढ़ावे वाली मैम का का नाव है, तो कह देबा मुटुरा। हाँ बहिनी, मुटुरा बताए। दादा दादा, फिलू हमार नौवा तू लई लिहू थथी। तुहथे दियल तो हमले हुअत बाती, दोनों दनी थथी दोलाए बाती, हमार नाव बाल बाल लई लिया थियू। अरे सखी, एक दाई फिन से कही था, सुआरी। आ दादा, तब मुँहा पहले तना दाई नाव लिया थी तो आलमा तो और ले लिया तो होबू। नाही सखी, यही बहिनी के नाते हरदम मुँहा से निकरत है, नाई तो हरदम नाव आव नाई तहार ली थब सखी, जोराए बाटी तो हरदम नाव ली कि जोने पापा लागे। ना तो हमहू जानित है, सखी का नाव नाई लेक चाही। अच्छा चलो, अब पढ़ावे दियो हम्मे। हाँ, हाँ बहिनी, पढ़, पढ़े ही नाते तो ला हई। अच्छा चलो बताओ बिटिया, लंद कितने पलताल ते होते हैं? मम्मी। अब का मम्मी बोलती हूँ, नहीं बताओ। बताओ बिटिया, लंद कितने पलताल ते होते हैं? मम्मी, यह बात जाब अपने स्कूली पर मैडम जी से पूछब। अलिया पहिले हम्मे बताओ, तब मैडम जी थे अपने दायो पूछ्यो पाछ्यो। हम तुहे तोतिन पल्हाइत बाटी तो हम तहाल मैडम भैन, धलते मैडम हुई, वो तो तूली त मैडम हुए। बोलो बेटा, हमले बाती दबाब दियो, ऐथे पढ़बू? तब तैथे पढ़ब, इतने पलताल ते होते हम नाई बता पाइब। बेटा काहे तुतलाई के बोलत है रे, तोर दिमाग खराब है? चलो चलो बताओ बेटा। कोचिंग वाली मैडम जी कहा थी, लंद कितने पलताल ते होते हैं? हाँ तो तहूँ ऐसे बोलबे। दबिये हमले थवाल ते दबाब नाई दे पइहें तो एन्हे भदवानो नाई पल्हाए पइहें। पहिले थुलुआत इतने थाहद तीद थे तलेन ती बताए लई दाव। बताओ नाई, तुह बहुते मारब, तू बड़ी दुलारी होई गई ननी औरे आई का। मम्मी, हम नाई जानित है, तू ही बताई दियो। हे का पूछे रहू सखी? अलिया थथी बहुत थाहद तीद पूछे लहन, यह पूछे लहन लंद कितने पलताल ते होते हैं। ये बहिनी, रंग कितने प्रकार के होते हैं पूछत ही। रंग? रंग तो हम जानित है मम्मी। देखो, लाल, हरा, पीला, नीला, सफेद, काला। थाबत बेटा, थाबत, थाबत। त तलो अब दूथल तो इतन पूती तय। ये बहिनी, अब दूसर क्वेश्चन पूछी हैं। क्वेश्चन बोलो मम्मी। ए, जब तक हम्मा पढ़ावे लागल है ना, तो हमारे जियरा अब का बताई तो कहते काहे हम्मा उल्टे पढ़ावे लागल है। अच्छा बेटा, तालाब में रहने वाले जीव जंतुओं के नाम बताओ। मम्मी, का कहा थी मैडम जी? फिर नाई समझत ही। करे निमकी, ऐसे तोरे सथवा सथवा हम कहाँ घूमब? बिहान से मैडम जी से अकेला पढ़ाईबू, हम रोज रोज साथे नाई आ पाइब यहाँ। पढ़ाओ हो सखी, बड़ी दुष्ट बिटिया बाय। मम्मी, तू हम्मा कब्बो नाई डांटत रहियो, आज बहुत डांटत ही मैडम के नाते। तो का करी बहिनी, रिसिया लाग जाल करत है। बता बेटा, बताओ, जौन पूछी है बताओ बेटा। अच्छा, थोलो वह तो इस्तन ते दबाब तू नाई बता पावत लहू, तलो दुथले तो इस्तन ते दबाब बताओ। अनाल ते दाने तौने लंद ते हुअत हैं? लाल लाल। दूध बेटा, दूध। ए, भेली गुड हमार बिटियावा। मम्मी, भेली गुड नाई, वेरी गुड कहे चाही। अरे, उ है मने। अच्छा बिटिया बताओ, पेड़ों पे लाने वाले पत्तियों के नाम बताओ। मम्मी। हे देखो, फिर मम्मी मम्मी करी से, दिमागवा ढेर खराब होई गा है। जौन पूछे मैम अपने आप से बताओ। ये सखी, जौन पूछी है एक दाई फिर से दोहराई दे, के जना सुनी ले, के जना बताई लई जाए। बेटा बताओ, पेड़ों में रहने वाले पत्तियों के नाम बताओ। पेड़े में पत्ती नाई रहत है, पेड़े में पत्ती अपने आप जामत है। अब ओकर नाम पूछत हूँ तो बताई दी कि कौने पेड़ पर कौन से पत्ती रहत है। आम के पेड़ पर आम का पत्ती, पीपल के पेड़ पर पीपल का पत्ती। अलिया बेटा, हम ई नाई पूछेन है, हम ई पूछेन है कि पेड़ों पे रहने वाले पत्तियों के नाम बताओ। अच्छा चलो, अदल ई मेल थे ना बता पाओ तो यह मेल थे बताओ ती पेड़ों पे तौन तौन थे पत्ती रहते हैं। तो बताएन तो, आम के पेड़ पर आम का पत्ता जामत है, पीपल के पेड़ पर पीपल का पत्ता जामत है। हे थथी, देखो तहाल बिटियावा तनी तो नाई बताए पावत ही, ऐथे तो ऐथे ताम तली। ये बताओ रे बहिनी, बताई देई। हत तेरी के, बतायन तो, काय दाई बताई? ए थथी, तलो हम दोन तो इतन पूछेन है, तल उत्तल अपने बतावेन है तो। दादा, ऐसा कैसा काम चली, जौने नाते हम इनके कोचिंग करवायन है कि हम एकदम फ्री हो जाई? ऐसा रोज हम पर ट्रांसलेशन करे करती। का पूछे रही हो सखी, अपन सिकोचनवा फिर से पूछो तो। अरे थथी, बहुत सिंपल था तो इतन पूछे लहन, बहुत थाद बाय। यह पूछे लहन ती पेड़ों पे तौन तौन थे पत्ती रहते हैं। सखी, पत्ती तो सही बात है, जौने पेड़ का पत्ती रही, उहे पत्ता पेड़ में चपका रही, निकरा रहत है, जामा रहत है। हाँ, देखा, ऐसे तो हमहू कहे रहन। अलिया दादा, पत्ती मतलब तोहले लोग दूनो दनी माई धिया बउलही बातिउ। ये पत्ती नाई तुने बातिउ, अबहिन तक पत्ती के नाव नाई तुने बातिउ। तिलिया, तिलिया। माचिस के तीली? एथु का तीली? अलिया दादा, ददब ततवायु दूनो दनी, हमले मानत नाई है, ई उथन तिउथन ईमेल पढ़ावे ता। अरे सखी, क्यों नाई कचवाए बा, थोड़ा समझाए मा उ होइ जात है हो। अलिया मने तब ता तली यथ नाई दानी पावत ही, वही तिलियवा के नाव लीत है। दोनों इथे उला तलत ही, दाना डाल दियो तुना तलत ही, ची टी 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 तला तलत ही। हे सखी, जानी गयन, चिड़िया, चिड़िया। ए बहिनी, चिड़िया, पेड़ों पे कौन कौन से चिड़िया रहते हैं? अरे मम्मी, अब तो बताई लइ जाबे। पेड़ों पर कौआ, तोता, सुग्गा, ये कुल रहत है। थाप बथ बिटिया, थाप बथ, थाप बथ। हे थथी, उहे देथो हमले बथाला में धली ताना बाय। ये धनता थे दादा नाई पलहा पइबे, हमें आलामो तले तलहत है। ठीक है, ठीक है, कौनो बात नाई है। या बहिनी निमकी चल, 1 घंटा से ज्यादा नाई पढ़ा पइहैं। ठीक है सखी, ना तो जा तू अपन सुतो बैठो, बिहान अइहैं फिर निमकी। हाँ थथी, तलो दोन पल्हाए बाती होता धल पे दोहलवाए लिहो, तिलन दे तितने पलतालते होते हैं, पेलो पे तौन तौन थे पत्ती लहते हैं। नाई तो बिटियवा भुलाए दाई तुल। हाँ तो है।